एक इंसान बिना बताए 30 दिन अपने घर से बाहर निकलिगा और घरे वालन का खबर ना दिहिस। घरे वालन के बहुत बुरा हाल, हेर हेर के, खोज खोज के परेशान। थाना पुलिस रिपोर्ट सब कइ डारे, नात रिश्तेदारी कुआं ताल सब हेर डारे, नाय मिला। छपवाए देहे पेपर मा। 30 दिन बाद सबेरे सबेरे वो इंसान लौटा। तो उनके पत्नी देखी, जौन बहुत बीमार हालत मा रही, कहीं, "देखा, तू चला गा रहा, हमार का हालत होइ गए रही, हम कैसे जियन इतने दिन, हैं? और अगर हम मर जाइत तो हमरे लड़कन का का होत है, अगर हम मर जाइत तो तोहार?" तो कहें वह, सुने उनके जवाब कि मर जातू तो मर जातू, कौन सा हम शमशान के चाबी अपने साथे लइ गए रहेन? सब तोहार अंतिम संस्कार।